अरे हे बड़की जिज्जी हे, तनी मजे चलावा, धीरे धीरे चलावा, हम इधर उधर देखत एकदम हमार जियरा जैसे गिनगिनाए जात है। तनी बहुत धीरे धीरे चलावा बड़की जिज्जी, हमरे बहुत डर लागत है, बहुत डर लागत है बड़की जिज्जी। अरे चुप रहा दखिनहा, खाली तू चुपचाप बैठी रहा, अब्बे देखा हम पहुँचाई देत है गनगनाई के। तुहूँ जैसे बाटी हो, का जानी कौन चीज का डर लागत है, हमरे रहते हुए डर कौन चीज का है? अरे ये बड़की भौजी, तनी सिसवा बंद कइ ले तू, यही रस्ता में हमार ससुररिया पड़त है ना। अब्बे हम सड़िया ना पहिने है, जे देखी काव कही सूट में पहिन के गाड़ी में बैठ के उड़त के जात हइन। तनी जौन है सिसवा बंद कइ ले तू बड़की भौजी। नहीं बड़की अम्मा, काहे ला शीशा उसा बंद ना करत, वैसे मन मनाई चलाए रहा, जल्दी से पहुँचाए दे इसे हवाई जहाज के नाई उड़ावत के चला बड़की अम्मा, बहुत नीक लागत बा, बहुत मजा आवत बा बड़की अम्मा। अरे हमार बड़की जिज्जी, हम इधरियन उधरियन देखी था तो जैसे हमार जियरा एकदम उड़े लागत है बड़की जिज्जी, हमरे बहुत डर लागत बा, इतनी तेज तू गड़िया उड़ाए हो बड़की जिज्जी। अरे जिज्जी, बहुत डर लागत बा, तनी धीरे धीरे चलावा जिज्जी। देखो ललका दखिनहा बहिनी, अगर तोहरे सबके डर लागत होए तो अपन अपन आँख मून लेव, हमहू अपन आँख मून लेइत है। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसे ना कहियो। अरे माँ जिज्जी, ऐसे ना कहियो, नाही त हमरे सब राम प्यारे होइ जावे बड़की जिज्जी। गर्मिया वाला गेहूं न खाए पाइबे बड़की जिज्जी, ऐसन ना कहियो, ऐसन गजब ना कहियो बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, ऐसन गजब ना कहियो बड़की जिज्जी। हमरे जौन कुल गन्नवा के पैसवा आए बा, कुल हमार बुढ़ऊ रख ले हैं बड़की जिज्जी। तनी मजे चलावा, हमार जियरा कांप जात बा बड़की जिज्जी, हमरे बहुत डर लागत बा। ऐसन गजब ना करा बड़की जिज्जी। अरे नाही बड़की अम्मा, इनके सबका कहे दा, बहुत मजा आवत बा। गड़िया और तेज अगर उड़े तो और तेज उड़ाए दे। एक एक बित्ता कूद कूद के चलत है तो कितना मजा आवत, बहुत मजा आवत बा बड़की अम्मा, बहुत मजा आवत बा। तनी और तेज चलावा। ए करिया, जौन तुहे बहुत मजा आवत बा ना, गड़िया उड़ा दे, गड़िया उड़ा दे। बड़की अम्मा हमरे बगलिया में बैठा है ना, बही गड़िया में से ठेल दे, बहरवा चला जाइबा करिया। अरे इतनी तेज ना चलावा, ना तो जौन है एकदम मरी है, हम फिर से मर जाब। हाँ, अरे बड़की जिज्जी, कुछ सुनी है तू? का दखिनहिया, हम तो ना सुनेन कुछ, तोरे का सुनाई गए? अरे, हमरे ई ना समझ में आवे भौजी कि जब इतने मनइवा है तो के बोली सकी जौन है गड़िया तनी धीरे चलावा, नहीं तो हम फिर से मर जाब। जाओ बहिनी लोग, तोहरे सब ना ऐसे सबका डेरवाए देत हो। अपना जौन है जियरा में बहम पाले रहत है और कह कह के ऐसे सबका डेरवाए रहत है। हे, हे, ऐसे बहम के चक्कर में ऐसे गाड़ी उड़ाए रहिन, सब बच गए रहा, खाली हम ही मरी रहिन है। अरे ये बड़की अम्मा, भागो ये से, भूत होए भूत। आ चुप दहिजर भूत, और जौन है कही थे एका करीबक कहीं लेके जाए ना, अब्बे ज्यादा बोलबा तो जौन है यही तुका फेंक देबे आया उड़त उड़त। अबहिन मुर्दहिया में पहुँचा है, देखा पहुँचत पहुँचत घरा साँझ होइ जाई। हाँ, हाँ, मुर्दहिया में की चलो, हम्मे उतार देव यहीं, हम्मे उतार दियो, हम्मे लइके ना चलो। अरे बड़की जिज्जी, ई कौनो खतरा है, हमरे तो बहुत डर लागत बा बड़की जिज्जी। अरे ललका, ई बड़की जिज्जी का का होई गए, हमरे तो बहुत डर लागत बा। आ चुप रह दे दखिनहा, तू तो जौन है अपनो डरात हू, दूसरे को डरवाए मार देबू। तोहरे ऊपर तो हमरे रिस लागत है। रोका बड़की जिज्जी, गड़िया रोको तो तनी, तनी रोको तो बड़की जिज्जी। अभी गाड़ी ना रुकी, अभी गाड़ी कहीं ना रुकी, ना रुकी गाड़ी, अब सीधे जाए के ई शमशान में रुकी। हे, ई के हो जौन बहुत बोलत बा? तोहार गाड़ी है कि तोहरे बाप का कि तू तेल भराए रही है? बहु जौन ऐसे खुजुर खुजुर करत है, ई गाड़ी यहाँ ना रुकी, शमशान में रुकी। हम चुरैल होई। ए सुना, तू चुरैल हउ के हउ, हम तो देखत तो हई ना। अरे एक बात हमार नोट कइ लागा, तू चुरैल हउ तो हम जौन चुरैलन के गुरु हई। अगर के जो चुरैल आवत हिन हमसे पूरे एरिया के चुरैल सलाह ले कि आज केका पकड़े के, केका छोड़े के, जानियो। जौन कही था चुपचाप सुन लेव, जानियो, यही में तोहार खैर है, नाही ते अब्बे पकड़ के फूंक देबे, जर जाबू। अरे तू उहे ना हो मोटका, जौन रोज अपने परनिया के मारत ही ने, रोज नहीं तो हो तू ना। अरे जीजी, तोहार बड़ी तारीफ होत है कुल ओर। भाग भतार काटी, मारी तो घरा में का जाने कैसे सब बहरवा जान जाते, बेइज्जती होत है कि नाम होत है। हम जाने रही बतिया के फैलाए होई, वनही सुखे फैलाए होई हैं। ऐसा तो उनके घरे झगड़ा ना होत बाय ना, अपने घर से फुर्सत पाए हैं तो दूसरे घरे झगड़ा लगावत हिन। ना, अरे नाही, नाही, जे अपने मर्दे के मारे ना, ओसे बड़ा चुड़ैल फुरे केहू ना है, जाने तोरे सबन। अरे, ई हमार तारीफ करत है कि बुराई करत है, हमरे समझ में ना आवत बा, ई का करत है, चुड़ैल है कि इंसान, कुछ जाने न मिलता है। अरे जिज्जी, अरे हमार जिज्जी, जनमा बचे तो जान ले तारीफ है हमार जिज्जी। हम कही था हमार जिज्जी हनुमान चालीसा पढ़ो तबे जौन है जीव बची। हमरे तो बहुत डर लागत बा बड़की जिज्जी। जय हनुमान गुण ज्ञान सागर, जय कपीत कोस लाकू, जय हनुमान ज्ञान गुण सागर। अरे रहाई दो, रहाई दो, बस करो, शुरू ना करो, रहाई दो, हम जाइत है। अरे बस करो, हमें बहुत डर लागत है, हम जाइत है, जाइत है। देखियो, भाग गइन, भाग गइन ना। खाली जौन अबहीं शुरुए किहे रहे, हमरे खुदे ना पूरा उतर पड़े, लेकिन हम कहे, "लाओ, जौन आवत है, तौन शुरुए करी।" देखा, डर के मारे कैसे भाग गए। अरे माने के पड़ी, लेकिन बड़की भौजी, तुहरे डर तनको ना लगता है। और जौन इतना हिम्मत किए हो, गड़िया अपने ही रंग में चलाए हो, मन, मन, मन। अरे नाही, नाही हो, कुल हम ही ना चलावत रहन, कुछ हम चलावत रहन, कुछ धक्का दियत रही है, तब इतनी तेज चलत रही गड़िया, जानियो। अरे हमार जिज्जी, हमरे सबन तो बहुत बड़ी गलती कर दिन, आला नाहक ओका भगाई दियत गएन। ऐसे कुछ धक्का दिया करते, कम से कम पेट्रोलवा तो बचते और जल्दी से पहुँच जाते न, कि ना जिज्जी? हाँ, सही कहे ललकी, सही कहे, बहुत सही। ई तो अपने सबन बहुत गड़बड़ कई दिहन, रहत तो धक्कवा दिए त एक बूंद पेट्रोल न लागत, आ तेलवो न डलवावे के पड़त है। का बताई, अब तो बहुत बड़ी गलती होई गई ललकी। अरे ये बड़की अम्मा, चुप रहा, उड़ाए देबू की उड़ाए दो गड़िया, उड़ाए दो, मन मनाए के एकदम बित्ता उछल कूद कूद के चला, बहुत मजा आए, बहुत मजा आ जाए गाड़ी में बैठे में। तनी और तेज चलावा तो बड़की अम्मा। ये करिए, उ जौन तू बहुत बोलत है ना, टिपिर टिपिर बिचवा में बोला करत है ना, अब्बे ही गड़िया में से धक्का देते हुए जाए निचवा गिरबा, तब उड़त के जाया। हे भौजी, तनी धीरे है चलाओ, धीरे, तनी आराम आराम से चलाओ, हमरे बहुत डर लागत है बड़की भौजी। अरे ये ललका दखिनहा, चला कुल तो ठीक है, ऐसे बैठा रहा जाबा कि कुछ मन मनसाइन करबा, ऐसे बैठे बैठे खाली पार करत है टाइम आपन। अरे ये काहे ना गायब हमार बड़की जिज्जी। काली साड़ी लाई दो बलम कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दो रजऊ कमर में छिप जाए, सड़िया मोर ससुरे लावे देख देख ससुइया जरी जाए, काली साड़ी लाई दो बलम कमर में छिप जाए। अरे उहे सड़िया जेठ मोरे लावे, अरे उहे सड़िया जेठ मोरे लावे, जेठनिया देख देख जरी जाए, काली साड़ी लाई दो बलम कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दो बलम कमर में छिप जाए। अरे उहे सड़िया हमरे झिनकू के बप्पा लावे, अरे उहे सड़िया हमरे झिनकू के बप्पा लावे, देख देख पुरबहा जरी जाए, देख देख के पुरबहा जरी जाए, काली साड़ी लाई दो बलम कमर में छिप जाए। अरे उहे सड़िया लाए फुलगेना खातिर, अरे उहे सड़िया लाए फुलगेना खातिर, देख देख फुलगेना के अम्मा जरी जाए, काली साड़ी लाई देवे रनिया कमर में छिप जाए। अरे ए जिज्जी, गावत गावत तोरे सबन के समझ में ना आए, रुके के रहा कहाँ, 2 किलोमीटर आगे निकर आए।